साहब, हमारी बिजली का बिल देख लेते हैं थोड़ा। एका साहब का दिखाओ, साहब। अच्छा। साहब, हमरो देख लिया। साहब का दिखाओ, साहब। रुको जरा, सबर करो। साहब, हमारे थोड़ा बिजली का बिल देख लिए। रुको, मैं चेक करके बता रहा हूँ, हैं? हाँ, हाँ। क्या कैसे है, कहीं नहीं, कितना छूट आपको मिल रहा है, गवर्नमेंट क्या छूट दे रही है। हाँ। ठीक है। अच्छा। जी सर जी, देखिए। इसमें आपको 67,455 रुपए अमाउंट है। हाँ, हाँ। बिजली बिल का, और इसमें आपको 2000 रजिस्ट्रेशन। हाँ, हाँ। अरे, कहना क्या चाहते हो? लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? का भाई, सारी स्कीम उस्कीम बता डावत है। चली देखी तो कौन आज ये आए बैठा। सब बकाया है, गांव में सबको बता दीजिए। का भाई हो ही होता है? ये बिजली के बिल जमा होता है, जाके ओमा देख लिया आँख खोल के। वह बोर्ड लगा है, पढ़ जाओ पहले, तो आके हमसे बात करा। का हो जाई ओका देखी, अबहिन के हम कामे पर से आवत हई, दुई रोटी खाए ना है ना, मेहरारू कहती है केबिल उतार लइ गए। जा जेई साहब से बात करा, 6-6 महीना स्कीम पे ले रहा था तू, का का देखी यार हम। 1 लाख रुपया बिजली के बिल बाकी है तोहर, अब 25,000 छूट आई है, 75,000 ले आके जमा कर दिया, वका न करबा। एक बल्ब जलावत ही 75,000 रुपया बिल बन गए हो। चाहे एक्को न जलउबा, लेकिन 200 रुपया महीना जुड़त है हुआँ सरकार खिया। अब ठिकाए ना। का ना ठिकाए? बल्ब जलावे के रहे, जला लेबा, बिजली यूज करे रहबा। ज्यादा जानकारी लिए के होए तो साहब से जाके बात करा, शुद्ध हिंदी में अब्बे तोहे समझइहैं। जा तई देख ये तोरे साहेबो का। जा। रुको जरा, सबर करो। का भाई साहेब, कौन कौन स्कीम निखारे हा? हाँ, बोलिए। साहब, हमारे कहत आए 1 लाख रुपया भया है, एक बल्ब जलत बस हमरे घरे में, और काट पीट के 75,000 बतावत हैं। सुनिए, सुनिए, गवर्नमेंट आपको बिजली बिल राहत योजना के तहत में लाई है छूट। जी, जी, जी। उसमें आप जमा करिए, मैं बता रहा हूँ कितना छूट देना है आपको। गवर्नमेंट क्या आपको लाभ दे रही है? आपका 1 लाख रुपए बिजली बिल है। अच्छा। इसमें आपको छूट जो गवर्नमेंट दे रही है, सब काट के आपको 37,275 रुपए जमा करना है। इसमें अगर नहीं जमा कर पाते हैं तो आप किस्त वाइज करवा लीजिए। साहेब, हम गरीब मनई ही, हम एक साथे बिजली के बिल जमा ना कर पाउब, हमार किस्त किस्त बना दिए। कितना साहेब जमा हुए महीना में किस्त? 700 रुपए आपको ये महीने का किस्त है, और प्लस आप जो महीने का बिल चलाएंगे, मीटर का यूनिट जो चलाएगा, बिल मतलब ये 700 प्लस और प्लस बिल आपको ये भरना होगा। और सुनिए, आज ये आप रसीद है, आप अपने नजदीकी उस जन सुविधा केंद्र पे या पावर हाउस जाके अपना रसीद प्राप्त करना, जानकारी लेना, संतुष्ट हो जाना। जी, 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 जी साहब, जी साहब, चलत है साहब।